नहीं, स्वास्थ्य ठीक नहीं ना, मिल जइहैं, मैं इतना हो जाओ। चाहे डॉक्टर है, ना स्वास्थ्य ठीक है, ना मेहरारू ठीक है। अरे दारू दवाई होत है मुन्ना। हाँ, दवाई के नाव है, दवाई के नाव है, दारू काइंड ठीक होत कौनो। My darling, my sweetheart, happy Valentine Day। तू हमरे जिंदगी के आन हउ, बान हउ, शान हउ, हमरे जीवन के जहान हउ। मन कहत तुहे हम अपने ओठ से लगाए के अतना पी, अतना पी कि हम हउ तुहे एक होइ जाई। तेरे मेरे बीच में कैसा है ये बंधन अनजाना, तूने नहीं जाना, मैंने नहीं जाना। तेरे मेरे बीच में, तेरे मेरे बीच में कैसा है ये बंधन अनजाना, तूने नहीं जाना, मैंने नहीं जाना। पी लेहे हैं गड़बड़ दादा आज सवेरे सवेरे, और ज्यादा होइ गए बा इनकी। I love you जानेमन, दिलरुबा जाने बहार। मुआ। जियो राजा। हेलो, हाँ, गदहा रोत बा। अच्छा, टट्टी करत बा। तो टट्टी गंधात बा। हाँ, गंधात बा। देखो, नमकीन है कि खट्टी है टट्टी? खट्टी। केहू कुछ खवा देहे बा लड़का का, दवा दारू दोनों करे के पड़े। एक काम करो, गूमक जर पीस के पियाइ दियो और दो चार ठो मकइया के पाती, ठीक आए जाए। या अल्लाह। हाँ, रखो। हाँ। अच्छी। ई दुनिया में बहुत भ्रष्टाचार है, भाई भाई नहीं देखा चाहत, और घोटाला घोटाला हुआ करत है। ई नहीं सरकार का चाही कि जैसे शौचालय बनवावत है, अनाथालय बनवावत है और का बारात घर बनवावत है, ऐसे ही नहीं शराबालय बनवा दिए कि जहाँ हमरे सब शरीफ आदमी बैठ के शराब पी सके। आज वो कहर के दुआरे बैठा रहे, सब भगा दिए कि यहाँ दारू नहीं पी सकते हो। इनके ऐसी तैसी मारी जाए। पिदिन्नी देखी 70 रुपया शीशी और हम सारा मिलावट के रहते। ई सरकार हम जैसे शरीफ शराबियन पे कौनो ध्यान नहीं देता है। चलो आज ताला तो खोलिन देबे। ताला मा चाबी डार दे, ए हो करेजा, ताला मा चाबी डार दे, ए हो करेजा, ताला मा चाबी डार दे। ए हो करेजा, ताला मा चाबी डार दे। पी लेहे हैं आज ज्यादा, जूझा है एकदम, खोल नहीं पावत हैं। खुलवाए दी यार। अरे दादा, खोल दी तलवा, काहे इतना पी लिया था नटीले? बेटा, पिए जरूर हैं, लेकिन ताला खोले हमें आवत है। बस एक काम करो तू, ये घड़ा पकड़ लो, घड़ा हिलत बा ना, नहीं तो ताला हम खोल ले होते न यार। बताओ जब खुल जाए तो। हाँ, हाँ, अंदाजे रहो, काहे इतना नटिया ले पी लिए थे, घर द्वार मारे बर्बाद कर दे हो दादा तू। यही तोरे धविना पे तोहार के धारे परदेस भाग गा है। भैया, काव करिया, अकेले रह नहीं पाई दिया है। तो अकेले के मनान करे के मारे पिए के पड़त है। गाँव के बूढ़ बुजुर्ग आदमी हो, अच्छा काम करो, हम खोल देबे। हमरे जानकारी में एक जने मौलवी हैं, हाँ। पहाड़गंज घोसियाना, हाँ। निम्न प्रकार के इलाज करत है। हमार कहा मानो, यकदाम उनसे मुलाकात कर लियो, तोहरो लाइफ बन जाए, गेदहरो लाइफ बन जाए। का करे देश परदेश में रहत गेदहरे। अरे मुन्ना, का करे बा हमें उनसे मिलके भाई? ये तू घरा पकड़ लेते, हम ताला खोल लेते, पहुंच जाते। अरे महाराज, दारू छोड़ावत है मैं, दारू। ना मुन्ना, देखो, दारू शबनम है, सवाब है, गम को मिटाने वाली चीज है। खांसी खुर्राती हो, ठीक हो जाएगी, मोटिवेशनल आ जाएगा। बेटा, दारू नहीं छोड़ना चाहिए। घर है, दुआर है, नात है, रिश्तेदार है, परिवार है, गदहरा है, मेहरारू है, सब कुछ छोड़ा दिया था दारू। और दारू ना छोड़बो तू? हमार कहा मानो, एकदम मुलाकात करो, गदहरे जौन देश परदेश में रहत है, बुढ़ौती बेर के साथी होए, कहे हम परा रहबो, निकल लेबो। अरे मुन्ना, बहुत कोशिश कहेन छूट जाए, लेकिन ना छूटे। अब वो इकट्ठा ही छूटे भैया, बस घरा पकड़ो तू, हम तलवा खोल ली। हे दादा, हे दादा, बतिया हमार समझो। हाँ, का? अबही तोहार कौन उमर है? गेद गदहरे तोहार परदेश में रहत है सिर्फ तोहरे दारू कारण। और हम तो कहित है ना कि दारू छोड़ो। हाँ। और कौनो रिश्ता देखी, तोहार बियाह कराए दी। और शादी बियाह होइ जाए, दुई परानी कमाओ खाओ यही ठाए। हाँ। बुढ़ौती बियर साथी केहू नहीं हुआ, दोन परानी रहत है, वही साथी हुअत है। तो बियाह होइ जाए भाई हमार? और का भाई, तोहार उमरे कौन है दादा? ये गलत आदत है, ये दारू के। हाँ, हाँ। हाँ, दारू त्यागो, मेहरारू लाओ। अरे तो चलो भैया, ये काम में देरी का है? कहाँ, कहाँ? अरे मेहररुआ लावे। ओहो महाराज, पहले दरुइया छोड़बो तब फिर मेहररुआ आए। अरे हम दारू छोड़ दें, मैं शपथ लेता हूँ, इस धरती, इस पृथ्वी की शपथ लेता हूँ कि मैं दारू आज से नहीं पीऊंगा। यका तो तू जिंदगी बीत जात बा तोहार यही कहत है। अरे भाई, ना भरोसा हो तो हम राकेश साई कसम खाई बाटे। तू पहले चलो मौलवी जी से मिलो, उन्हें रास्ता बतइहैं। जब तक हमें न विश्वास होइ जाए, हम केहू बुढ़िया घर ना बर्बाद करब। चलो ठीक बा। चलो। बुढ़िया? बुढ़िया बियाह करबो यार। का सुनियो तू, बुढ़िया? हाँ। नहीं, गुड़िया, गुड़िया। अच्छा, अच्छा। गुड़िया कैसे लागे? हाँ, हाँ। चलो। आओ। अरे हे सुभाष भैया। हाँ? हम तहारी एहसान पूरी जिंदगी भूलब ना। हमें केहू पहले इतना समझाए होते ना तो हम कब का दारू छोड़ दे होते। हाँ, हाँ। औ हे। हाँ? हम सोचे बा ना, जब हमार पहिलौठा गेदहरा होए, तो कहना हम तोहरे नाम पर रखब, बुरा ना मानो, सुभाष से रखब। अरे, इतना महान नहीं हन गड़बड़ भैया, ठीक बा, केहू घर बस जाए बस। हाँ। अच्छा, ई बताओ, हाँ। वो मेहरारू के बारे में कुछ बतइहैं? अरे यार, पहले दरुइया छूटत तो मेहररुआ आवते। हाँ, हाँ, सही, सही कहो, सही कहो। आए रहो जल्दी बस, सब कुछ मिले और जौन जौन वो कहिए तौन तौन हाँ हाँ कहे जाओ बस। ठीक है। अब हमें भी हवा वाला देखे रहो भैया। हाँ, हाँ। अच्छा, चच्चा। याल। सलाम वालेकुम। बच्चा। उठाओ बच्चा, थोड़ा उठाओ। हाँ। मुन्ना, देखो, बुखार बा। हाँ, शरीरिया गरम तो है। इनहीं हुए मौलवी साहब, जेके बारे में बतावत रहन तुहैं। अच्छा, अच्छा। हाँ। थोड़ा सर्दी पकड़ ले बा। छिट्टी विशेष ध्यान ना दियो, आशीर्वाद आयो। बुखार आ गया मुन्ना। बहुत पहुंचा आदमी है, जेकरे ऊपर हाथ रख दीन है, ओकरे गेदहरा होइगा चट्टे पट मा। जेकरे ऊपर हाथ रख दीन है, ओके दारू छूट के कुल मिलाए के घर बसाए दीन है सबके। हाँ, तो मौलवी साहब, हाँ। जौन हम बतिया कहे रहन हैं, ई नहीं हुए, बहुत दिन से प्रयास करत हैं, छूटत नहीं ना, बहुत परेशान है, घर कुरिया सब बिक जात बाय। ये तो खुदा यार बीमारी से लागत है, ये हमार का इलाज करे हैं, इलाज की जरूरत ही है। स्वभाव, इनके स्वभाव ऐसे है और बहुत रायल आदमी हैं। खांसी आवा कर। हाँ, खानदानी। बच्चा, परेशान ना हो, सगरो इलाज हमरे पास है। हाँ। हर एक मर्ज के दवा हमरे पास है बच्चा। तो ई बताओ, तो हमार बियाह होइ जाए? अरे। बियाह? हाँ। अरे, घर कुरिया इनके सब बिक गए बाटे। गेद गदहरे देश परदेश में है, बुढ़ौती में केहू सहारा नहीं ना, अब तुहीं सहारा लागो। पता नहीं कहाँ चला गए यार, पीछे छोड़ के। गड़बड़ दादा, ओ गड़बड़ दादा, गड़बड़ दादा। पता नहीं घरा तो नहीं चला आवा है। बियाहे के लालच दे के बला के ले गए हैं फुसलाए के। हियाँ तू बैठा हो? चाहत में। बता नहीं पाया आपको, जहाँ घरे जाई थन यार, हुआँ हम हेरत हन पूरा सामान। अरे हम कहे भैया, आज के बाद हम दरुइया छोड़ते हैं, अब तो बियाह गवन होइ गए, लड़का बच्चा में बाज जाबे। तो हम कहे आज आखिरी बार पी ली मुन्ना, बस यही बात चला आए हैं। अरे मैं बता तो दिए रहा यार। अब ये कहता है माफी चाहित भैया, ठीक है। हुआँ हम बातचीत के एकदम फिट रखे रहन। हाँ। एक ही लड़की देख ले रहन, सुंदर सुंदर रही। तो दारू शराब ना छोड़बो, चाहे इतना कसम खाओ, पूरी जिंदगी कसम खाए हो। नहीं भैया, आज आखिरी आटे, यह आखिरी पैक पी ली, बस एकर बाद हम ना पीबे। ना पीबो पक्का? ना पीबे भैया। केका कसम खाई जे, बताओ तो कसम खा ली हम। मूड खराब के हो बस, और कुछ नहीं। अच्छा, एक काम करो। हाँ। अब होई के बाद जो संझा, सवेरे मौलवी खियाँ हम चलब। हाँ, सवेरे चला जाए, ई टाइम थोड़ा फ्रेश हो जाए। और सुनो, जैसे पिए कल सुबेरे थोड़ के पी लेबे। अरे यार, अब ना पियो मालिक। अरे सुनबो, जैसे पिए रहो तो बतियाए में बहुत मजा आवत है। तब तो चढ़ के बतियाबे मौलवी से, नहीं कुछ पूछे हम बताई ना पउबे, बताओ। ओकरे ताए हम हन, सिर्फ तू हियाँ से चलो, आत्मसमर्पण कर दियो बस, चुपाई मारे ऐसे उल्लूअन खानी बैठा रहो बस, हम सब झेल लेबे। चलो ठीक है, लेकिन ऐसे ये जाना जो स्मरण शक्ति बढ़त है। अरे यार, शक्ति ना बढ़ाओ यार दादा, सवेरे हम अउबे, तैयार रहो बस। चलो, जस कहा तू। बिना बताए भाग गए पिछवाड़न से। थोड़ी सी जो पी ली है, चोरी तो नहीं की है। पता नहीं रेडी है कि नहीं है। गड़बड़ दादा। हाँ भैया। रेडी हो? हाँ, एकदम। चलो, मुंह खोलो, हाँ हाँ करो। अरे, एक्को बूंद नहीं पिए हैं भैया। पे नहीं हो, चलो। हाँ। वो संझावा वाली तुहें जनात हुए। चलो, पहुँच गए हो, कुछ बोले ना हुआँ। ठीक। चुपाई मारे एकदम उल्लू खानी बैठा रहे हो। मौलवी साहब, हमें लागत है नहीं, कहूँ बहरियान हैं, कारोबार उनके लंबा है ना, बड़ा बड़ा टेंडर लिए थे। फोन वोन हुए तो फोन। हाँ, नंबर तो उनके हम रखे हैं, काहे रात बिरात काम परा करत है। कई जने के एरिया में हम दारू छुड़वाए हैं। बैठो, बैठो, बैठो यहीं। मिलाइत है। 9936 तमाम 0 32। हाँ, घंटी जात बे। हाँ, मौलवी साहब। हेलो, मैं बसौनी के रहने वाला सुरेश कुमार बोल रहा हूँ। मेरी औरत कहीं खो गई है, एक मिला गंगाराम महादेव लौंडा लेकर गया साला। जहिया पाएंगे उसकी माँ। गलत नंबर लाग गा, गलत नंबर लाग गा। हाँ, वही हम कहें, अतना असभ्य आदमी। नेटवर्क 5G है, साला तीसरी लाइन खोस देत बीचे मा। ई कस्टमर केयर आइन जौन बैठा थी ना, सब अनपढ़ हुआ थी ना। हाँ, हाँ। रुको, फिर से मिलाइत है। हाँ, अबकी घंटी जात, अबकी उठा ले हैं, कभो गदार लागत। हाँ, मौलवी साहब। काहे, ये बात मैं तुमको पहले नहीं बताई थी कि मैं 2 बजे रात तक बुआ, मौसी, जिज्जी से बात करती हूँ? और जब तुमको इसमें भी शक है तो तुम मुझे छोड़िन दो। वाह यार। इसीलिए। फिर तीसरी लाइन लाग गा। एमन हमार गलती नहीं ना, तो टेंशन ना लियो, तोहार हम बियाह कराई मानब। फिर से मिलाइत है आखिरी बार। हाँ, घंटी जात बे। हाँ, मौलवी साहब। हाँ, लाग, उन्हीं हुए, उन्हीं हुए, ऐसे खांसा थे वह। हाँ। हेलो। हाँ, हाँ, मौलवी साहब। हाँ, बच्चा। अरे, हम कहा कि तोहरे घरा आवा रहन है, एक ठी केस रहा है। अच्छा। हाँ, तो कहाँ है आप? कहूँ बहरे निकल गए हैं का? अरे, अब ना पूछो ना, बहुत परेशानी है। अरे, तोरे चाची कहूँ चली गई हो मुन्ना। उन्हें घेरी थन 4 दिन से। अच्छा। हाँ, हम मिले नहीं, बहुत परेशान है क्या? यही ठेका बैठान मुन्ना, काव करी। और बताओ। अरे, कब तक अउबो घरा? अब घरे आवे का, कौन काम बा भैया? केकरे ताई आई घरे? अरे गड़बड़ दादा, आवा रहन वही दरुइया छोड़ावे वाला सिरफवा जौन दिया थे भाई, कई जने के दवाई फायदा के है बात, हम कहनी नहुक दवाई दी, शादी बियाह इनके होई जाए, गेद गेदारे परदेस में रहा थे, नहुक घर बसे भाई, बुढ़ापा सफल हुए। ओ मुन्ना, वो 4 दिन का जिंदगी है, पी खा लिया दियो, पी खा लिया दियो मुन्ना, है ना? कब प्राण पखेरु हो जा, कौन पता। यार, इनके मेहरारू खुदे भाग गए, खुद दारू ठेका बैठा है यार, तो हमारा इलाज करो यार, बात करत हो यार। नहीं, स्वास्थ्य ठीक नहीं ना, मिल जाई है, मैं इतना हो जा। चाहे डॉक्टर है, ना स्वास्थ्य ठीक है, ना मेहरारू ठीक है। अरे, दारू दवाई हुआ थे मुन्ना। हाँ, दवाई ना हुआ, दवाई ना हुआ, दारू काइंड ठीक होत कौनो। हमें लगा सर्दी जुकाम धरे बाय, बहुत सीरियस हैं। हाँ। हाँ, तो कब तक अउबो घरा भाई, हियाँ ले चिट्ठी आवत बाय। घरे मुन्ना देखो, आइ गए तो ठीक बा, नहीं तो अल्लाह मालिक है। कुछ डेट तारीख यार, रखो फोन यार, कौन भरोसा ऐसा मनई के यार। तू चलो, बियाह वाला पहले टेंशन है यार, हमें वो बियाह हुए, हम एकदम में छोड़ देबे यार। बियाह, बियाह हम करे है मुन्ना। अरे, अरे यार, हियाँ पटत नहीं ना मौलवी साहब, रखो। अरे यार, हियाँ ना पियो भैया, अब गड़बड़ दादा। तू यार कैसे आदमी हो यार, बेइज्जती कराए हो, इनहू क दुई बात कहो। अबहीं फोन रखते हैं, काल सवेरे ही तोहार इलाज करउबे। अरे यार, हमें इलाज के कौनो आवश्यकता नहीं है। तू हमार दारू ऐसे छोड़बो सारे से, उ खुद दारू ठेका बैठा बाटे यार, बात करत हो। अरे तो आदमी ठीक। तू ओके सारे नाव न लियो, ओकर मेहरारू भाग के बाटे, करेक्टर लेस बाटे, तो आज वो से हम दवाई करउबे। शांत रहो, अब बोलेउ ना तू। अरे भाग।